फुरगेना रुको, बड़की अम्मा के बुलाइत है, यही मारे तुका बड़की अम्मा के यहाँ लेके आए हैं। बड़की अम्मा, हे बड़की अम्मा, बड़की अम्मा रे, कहाँ गयू? अरे बड़की अम्मा, आज देखो हम केका लेके आए हैं आज। कवन होय रे, बुलावत है? आइत है, रुक जाओ। कलुआ, ई केहका लेके आए है रे? अरे कलुआ, ई केहका ले आए रे? अरे बाप रे बाप, अरे मोरी मैया, अरे दादा, ई का कइ डारे रे कलुआ? यही तुका शोभा देत रहा रे, तोरे तनिको अकिल नाई है रे। बड़की अम्मा, बात ऐसा है ना कि तू अकेले रह्यू तो हमसे देखा नहीं जात रहा। तू अकेले खाना बनावत रह्यू, अकेले सारा काम करत रह्यू, बर्तन चौका करत रह्यू, धूप में यहाँ तू परेशान होत रह्यू, खेते काम रहत रहा, तो हम यही मारे शादी कइ लीन है फुलगेना से और इनका ले आयन है कि तुहें कोनो काम धंधा ना करे के पड़े, तू पुरनिया होइ गई, हम तोहरे बारे में सोचन बड़की अम्मा। अरे करेठऊ, तोहका बताइ देइ चाही, घर मा मरि गयो रहा, ओराइ गयो रहा तू। अरे तनिको हमसे सबसे सांस लइ लेतिउ, अपने बप्पा से बताइ देतिउ। अरे तोहका का पता, यहकै अम्मा जो कहूँ जान पइहैं, तो कोर्ट कचहरी के चक्कर काटत काटत बुढ़वा होइ जइहो तू। अरे जो अब्बै दखनैया जानि गए, अब्बै देखियो कवन बवाल ठान के बैठी। कहा फुलगेंदा, तोहरे अकिल नाई रहा, वहके अकिल नाई रहा तनको, तो तुहू अकिल से पैदल रहियो। तोहरे लाज शरम नाई लाग कि अब्बै बड़की अम्मा के घरे जाबे, तो हम्मे का कहिहैं? अरे बड़की अम्मा, हम मिनहा करत रहन, लेकिन ये नाई मानिन तनको, कहिन चलो बड़की अम्मा के लगे रहो। तब भाई हम आयन है, नाई तो हम ना आइत। ए कल्लू, हमार बात सुनो, इनका लइ जाओ समधे, इनके घरे पठै काओ। हाय रे ददई, हाय रे बपई, तू पूरा हमार बताइत तो है, नाक कटाई दिहो पूरे गाँव मइहाँ, मौजा मइहाँ, तुसे ई उम्मीद नाई रहा तनिको हम्मे। तू मरत रहे, निकरे जात रहे हो। अरे तू हम्मे बताई देतिउ हमसे सबसे, तो अपने रीत रिवाज से न कराई देत कहूँ देखभाल के शादी तहार। यही होई कि मोटका क लगे कलुआ रहत रहा, तनको डांटिन डपटिन नाय, तनको बोली नाय वहका कलुआ कइहाँ। अब हम मुँह देखावे लायक नाय रहि गएन तनको गाँव मइहाँ। अरे बड़की अम्मा, अब गलती तो कइन डारेन है, लेकिन अपने घरे जाबे तो अब्बे अम्मा हमार बहुत मरिहैं हम्मे और गरियइहैं, तो अपने घरे राख लेव हम्मे। अरे बड़की अम्मा, तहार पूरा काम करबे, चौका बर्तन करबे, खाना बनइबे और तुहें बनाए के खवइबे, सब काम करबे बड़की अम्मा, हम्मे हुआँ ना भेजो अम्मा के लगे हमरे। तुहका का पता, कलिहे तहार अम्मा बुलाए लइके अइहैं पुलिस कइहाँ, हमरे मोहारे कइहाँ, तब गाँव मौजा कइहाँ का जवाब देबे, अपन नाक कटाए लेबे? मानित है कि इनके दहिजरी पुतहु के नाई डर भय लाग, तो तोहरो नाई तनको डर भय रहा, कि डर भय रहा तनको डराओ? हाय रे दादा, गाँव वाले देखिहैं तो थू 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 करिहैं, जेके मुँह नाई देखे वाला तेके गोड़ देखा जाए। बड़की अम्मा, हम तोहरे मोहे खाली हम बियाह कइ लायन है, इनसे हम कह दीन ना कि सगरी काम तुका करे के परी, और ये मंजूर किहिन ही कि जौन है बड़की अम्मा कइहाँ हम कौनो काम न करे देबे, हम सारा काम करबे, और उनका हम कुछ न करे देबे, यही मारे हम बियाह कइ लायन है। अब इनका अपने घर मा रहाई दो बड़की अम्मा। बड़की अम्मा, तुहें कौनो काम न करे के परी, हमार गारंटी है, फुलगेना कुल काम निपटाए देहैं तोहार। नाय, नाय, तू ई बताओ हम्मे, तू ऐसे तो बियाह कइ लियो है, नाऊ पंडित का तो बुलायो नाई है, मंदिर में जाए के वैसे सेंदूर भर लियो है, रीत रिवाज से तो किहो नाय। तू ही बताओ हम्मे, ई गाँव समाज मान लेई? चेलवा क बप्पा, हे चेलवा क बप्पा, तनी हियाँ आओ। का होय हो? अरे यार, धीरे बोलो, तनी हियाँ आओ। आओ यार, देखो, ये दोनों मिला का कइ के आए हैं। अरे सारे, ई का किहे रे कलुआ, ई कौन करम कइ के आए हस रे? अरे बड़के बप्पा, हम बियाह कइ के आए हैं, बियाह। का रे सारे, ई कौन बियाह होय? आ कम से कम कहूँ तय तुकार कीन गा होत, रीत रिवाज से बियाह कीन जात, तो कम से कम दोनों टाइम खाए के मिलत, पूड़ी सब्जी बढ़िया खावा जात, मटर पनीर के सब्जी मिलत बढ़िया से। आ ई कौन मेर बियाह होय रे, ई कौन मेर कइ के आए हस तैं? कुछ खवही मिला होत, कुछ माड़ो हलवाई मिला होत। अरे रीत रिवाज से बढ़िया जशन मनावा जात, बढ़िया से बियाह होत तोहार, सरऊ सब मिटाए दिहो, यही मेर काम कीन जात है रे। अरे हैजा कटऊ, तुहका पूड़ी और खवहिन कइहाँ पड़ा है कि नाई देखत हो कि लड़कवे का कइ डारिन ही? अरे बाप रे बाप, यहकै माई जो कहूँ जान पइहैं तो ऊ बेइज्जती, ऊ हल्ला करिहैं कि का बताई हम। तुसे हम का बताई, तू पूड़ी और सब्जी मइहाँ लल्लान हो, जरा हो। अरे बड़की अम्मा, तू नाई जान्यो? अरे ई अपने अम्मा के पूरा गहनवा चोराए लाई ही, और जौन है जितना कुल पैसा रहा हाथे लाग है, सब पूरा पैसवा बटोर लाई ही। लक्ष्मी जी लेके आई ही है, तब तो चलो बहुत बढ़िया है, बहुत बढ़िया है, हमें कोनो दिक्कत नाई है। लक्ष्मी आवे के चाही, चाहे जौन मेर आवे, चाहे तय तुकार कइ के आवे, चाहे वस आवे, हमें कोनो दिक्कत नाई है। एक बात बताई तुहें, जस तू अपना रहे तैसे अपने लड़कनों कइहाँ बतावत हो, तनिको इज्जत के परवाह नाई है तुहें। लक्ष्मी जी आवे, तुसे इससे नाई मतलब है, चाहे जहर से आवे, बस आई जाए लक्ष्मी जी बस। बड़की अम्मा, गलती तो करेन है, लेकिन अब हमें कौनो मेर बचाए लेओ। हम फुलगेंदा बिना ना रह पाइब। का रे कलुआ, तै हमार देखत रहे, अतने नजदीक से देखत रहे कि हम बियाह कइके भरि पायन, लेकिन तब तो बियाह कइ लिहे हस। तै कहत हस कि फुलगेंदा बिना न रह पइबे। अरे जेहका जौन है आज कहत हस कि देखे बिना न रह पइबे, तेहका कलिहा देखते खन भगिहे तै। बस ई चार दिन के चांदनी, फिर अंधेरी रात ही है, एका जान ले। अच्छा, एके मतलब तू खुश नाई हो। आज हम तोहरे दिल के बात समझेन। धुत रे कलुआ के रे नहीं के, तै जानत हस कि बियाह किहे कौनो फायदा नाई है। भैया बहिनी से चाहे पूछ ले, जे कोई बियाह किहे हैं, ते वही जानत हैं। चार दिन भर के जैसे मेहरारू चली जाती नैहरे, तैसे पार्टी करत हैं कि आज हम आजाद होइ गएन। तै सारे सब जानत हस, लेकिन जानते हुए लायक मूड़े बांध ले हो ससुरऊ नहीं के तू। बड़के बप्पा, ऐसा है ना कि बड़की अम्मा के यहाँ हम घामे में यहाँ खाना बनावत देखत रहेन, हमसे बर्दाश्त नाई होत रहा। हम जौन भी किहन है बड़के बप्पा, हम खाली बड़की अम्मा के खातिर किहन है, नहीं तो हम ऐसा कदम ना उठैतेन। सारे जब जानत हस कि महीना में यहाँ 28 दिन खाना तो हमहीं बनाई थे, और ज्यादा मोहगर रहे हो तो 2 दिन तू बनाई लेती, वही बनावत रही तो। सरऊ नहीं के ई मूड़े पे यहाँ बवाल लावे कौन जरूरत रहा कि जौन है बियाह कइ लिए के करती। तैका का पता है, काल देखे सबेरे कितना पंचायत होत है ये गाँव में, यहाँ कितना थुक्का थुक्की होत है। बड़के बप्पा, पंचायत होए देओ, फुलगेना अब हमें छोड़ के ना जइहें, आपन बयान फुलगेना ना बदलिहें बड़के बप्पा। बहुत देखा है कल्लू, बहुत देखा है। फुलगेनवा जैसे काल सबेरे अपने अम्मा के देखी पुलिस लेके आई है जैसे, तैसे ना अपन बयान बदल दे तो हमें कहो का रहा। जे जन्म दीन है और जेके घर में पूरा जिंदगी कटा है अपना, ते एकर वाली करी कि तोहार वाली करी, 2 दिन भरे का आई ही तो। देख लियो बड़के बप्पा, हम आपन बयान नाई बदलब, नाई बदलब, नाई बदलब, नाई बदलब। जियब तो कल्लू के साथे जियब, मरब तो कल्लू के साथे मरब, लेकिन आपन बयान ना बदलबै, यहका तू जान लियो। हेलो, हाँ ललका। अरे जिज्जी, तू जान नाई पायू। का हुआ ललका, काहे, का बात है? अरे जिज्जी, कलुआ लइके फुलगेंदा के यहाँ भाग गवा, जैसे पूरे गौवा में यहाँ भात चुरत है। अरे लुटावन के दुलहिन आई रहा बतावत रही, और चेतराम के अम्मा बतावत रही। अरे पूरे गौवा में यहाँ हल्ला मचा है, बताई तो है जिज्जी। हुआँ बतुआत रही इमलिया के पेड़वा के तरा सभे। अच्छा ठीक है, रखा, हम बाद में यहाँ बतुआइबे। अरे जिज्जी, तोहरे विश्वास ना परी, ऊ कांड होत है गौवा में यहाँ कि का बताई हम। अरे जिज्जी, अतना मेहररुअन के परपंच होई गवा है, जो कहूँ चौराहे चली जाती ही तो उधर से बतुआते आवत ही सभे। बैटरी पे यहाँ नाई बैठ के आवत ही कि बैटरी पे बैठ के आवे। वहर से पैदल ऐसे आवत ही, रिक्शा उक्शा नाई करत ही कि बात करे मिल जाई 1 घंटा हम्मे मौका। अरे पहिले तो कौनो बातै नाई करे के मिलत रहा, अब तो कहानी न कहानी पूरे गाँव में यहाँ मिलत है करे के। यहाँ बातै सारा दिन खत्मै नाई होत है कोई के बातै, बताई तो है। अच्छा ठीक है ललका, धरो, अब्बे फोन लगइबे तब फिर बतुआयो। का कही मोरी मैया, बताई थे पूरे गाँव भरे में आग फैला है, इक्का कहाँ दोनों मिला के यहाँ लुकवाई देई, कोई जान ना पावे। अच्छा ई बताओ फुलगेंदवा, तहार मम्मी कहाँ ही? मम्मी हमार मामा के हियाँ गई ही। हे फुलगेंदा, एक काम करो, तू रहो हमरे घरे, और कल्लू जाए अपने घरे, और जवन होई तवन देखा जाई। अब तोहरे अम्मा के यहाँ समझाइबे बुझाइबे कि एक दूसरे के यहाँ पसंद करत हैं, और गाँव के मैटर है, और बियाह दोनों के कई देओ। ई भागे बेड़े ना काम चली। अच्छा एक काम करो कल्लू ना, जौन ये कहा थी ओका मान लो, और सबेरे चला जाई विधायक जी के हियाँ। ठीक है, उन्हीं के यहाँ अपन बात रखा जाई, और जौन वो निर्णय करिहैं, बात रखिहैं, ओका सब लोग माना जाई, वही मेर कीन जाई। बड़की अम्मा और बड़के बप्पा, जान ल्यो, विधायक के हियाँ चाहे जाओ, चाहे प्रधान के हियाँ जाओ, चाहे सरपंच के हियाँ जाओ, लेकिन हम कल्लू छोड़ के कहूँ ना जाइबे, कहूँ ना जाइबे हम। हम इनहीं पे यहाँ रहबे, हाँ। हम और कुछ नाहीं जानी थे बड़के बप्पा, कुल मिलाए जुलाए के एक्के मुद्दा रहे के चाहिए, हम इनहीं पे रहबे। बच्चा, आज तो कहत हियो, लेकिन कलिहो यही बतिया कहे के है, बात ना बदले। बड़की अम्मा, सूरज भगवान पूरब से पश्चिम निकले लगिहैं, लेकिन हमार बात बदली ना, चाहे देख लियो। अरे बच्चा, देखेन तो बहुत जन के, लेकिन तोहरे देखे के बाकी है। चलो, एक रात का और बात है, चलो ठीक है। फुलगेनवा के बात ना बदली बड़की अम्मा, फुलगेनवा हमें बहुत मोहा थी, जान से ज्यादा चाहा थी।